भाई साहब, अरे भाई साहब, तनी यहाँ बहरवा आई जा। नहीं भैया, दूसरा बंदा बहुत है, कहाँ पर है? बा, इतना बढ़िया मौसम है, तो कहता है काम बा। अरे तनी हियाँ आवा। हम ना, वो तू हियाँ आवा। अरे पगले, यहाँ का हुआँ बैठ के का करता? बहरवा आई जा। पागल होता है खानदान, तू हो गया, हम पागल नहीं, ठीक नहीं। भाई साहब, तनी हमका रास्ता बता दा हाईवे पे जाए के। हमें गाँव में आए के फंस गए, जेसे पूछे सब उल्टा सीधा रास्ता बतावत है। हाईवे पे जाए के रास्ता बताई? हाँ भैया। चला, सीधे चला जहाँ तक। ओए होए। अब कौनी मुँह चली भैया? भैया, तनी और आगे चला। और आगे का नदी में ले चली? पगले यहाँ था एकदम से। तू पागल था, खानदान पागल। हमारे काम होने के बाद यहाँ तक। भैया, कौनी मुँह जाई बता द्या। ये देखा, तू का नदी लिया क्या, क्या हंसत बाटे हैं? ऐसा जी बिल्कुल। हमका भैया हियाँ काहे न लिया क्या यहाँ? क्या? हमरे बहुत तेज झाड़े लाग रही, ई खातिर तुका लिया के चला है। हमका गाँव के रास्ता वास्ता नहीं पता है, उन्हीं प्रधान जाने, हमें झाड़े लागे, हम जाते हैं। हे भैया, हे, तनी हियाँ हो गया। कि कौने गाँव में आए के हम फंस गए, यहाँ सब के सब पागल है यहाँ। तनी हियाँ आओ भैया। जल्दी बताओ, हमरे बहुत तेज लाग गया, कौन काम है? अरे भैया, प्रधान के लगा कैसे पहुँचब, बता दे यार। कहत ही कि यही से सीधे जाया। हाँ, सीधे जाब। उज्जर कलर का भैंस या मिले कि तू रास्ता में। उज्जर कलर भैंस? हाँ, यही तोरे कपड़वा खान। ई उज्जर कलर है? हाँ, तुका आगे भैंस मिले, जौने में भैंस के सींग मुड़ी रहा है, वही में चला जाया। हाँ। ओकरे और आगे जाबे, तुका एक ठे गदहा मिले, वही गदहा से पूछ ला, प्रधान घर पता है कहाँ बाटे। हम जाते हैं, बहुत ही झाड़ लाग बा। ए कौना के मनइयन सब पागल अहाँ का? बतावा, गदहा के पता है प्रधान के घर, एका नाय पता है मनई होई के। चला जौन कहे यहाँ चलत ही। भाई, सुना दे खान। ए भैया, हियाँ आवा। भैया। हाँ। हियाँ कतहूँ गदहा देख्या हा? का काम है? अरे भैया, तोहसी काम ना है, हमका गदहा से काम है। हमारे नाम है गदहा। तू गदहा है? अरे यार, हेर हेर तो थक गए, हमका भैंस कतहूँ नहीं मिली, चला गदहा तो मिल गया। भैया। हाँ? हमका प्रधान के घर बता दे कहाँ बाटे। का काम है? प्रधान भैया, हमका एक गाँव में आए के फंस गया, हमका एक गाँव से बाहर निकले के रास्ता बता दे बस। ऐसे सीधा जाया। हाँ। गोल चक्कर मिले, हमें घूम के दाएं कति जाया, दो ठी लंगड़ा आदमी मिली। हाँ। वहीं पूछ ले। लंगड़ा बनाई से? हाँ। ठीक है भैया। लागत आज तेलवो खत्म होने वाला है। पेट्रोल टंकी काम नहीं है। ए भैया, ए रुका, रुका। रुका, रुका, रुका। ते लंगड़ा, ते लंगड़ा। भैया, प्रधान के घर कहाँ बा? मारे खिला। भैया, प्रधान घर बता दे यार, एक गौना में फंस गया ही। तो कल हम यहाँ आए, तो कागर पत्थर नदी को कोई पार जाके पूछ ले। मुँह ना ढाक के कहीं ना बोला था। शर्माई था। सारे हियाँ जितना है सब पागल हैं। हाँ, खड़िए ना। अकेलवाई का है? टोहलो चुग्गा। वाह, एक जने आवत हाँ, तनी शरीफ से लागत हाँ। का बा भैया, हेलीकॉप्टरवा कितने के पाया तू? हेलीकॉप्टर कहाँ बाटे? इहे, इहे। ई हेलीकॉप्टर आटे? हाँ, हाँ भैया। तू का बाटे दौड़ जाता है? बाज हटे, बाज। अरे पागल, ऊ हेलीकॉप्टर आटे, ई गाड़ी आटे। गाड़ी? गाड़ी का होत हो? ये तरह गाड़ी होत है? नाही, खाली चिरई उड़े जाना थी, उ बाज अटे, ई अटे हेलीकॉप्टर। अरे चाहे जोन होए, भाई साहब, तनी पानी मिले का एक गिलास? पानी? बहुत जोर पियास लाग गया है। एह गाँव में आके हम फंस गए, केहू बाहर जाके रास्ता ना बतावत है। एक गिलास पानी पिया दे बस। पानी? हाँ भैया। चला तोका पानी पिया के लावत ही। हाँ। ई हेलीकॉप्टर बैठ जाई। बैठा भैया। या यही कहती पिछवा मुड़ावा था। पिछवा? हाँ, हाँ। हमू का करे चलब जंगलवा में? ई जंगल अटे, उ गाँव अटे। चल, चला, यही कहती के पिछवा है घर हमार। अरे भैया, ई जंगल आटे, ऊ गाँव आटे। नाही भैया, नाही भैया, ई हमार गाँव आटे, ओ कहती, ई जंगल आटे। एमू आतंकवादी रहती, एमू जाया जिन, यही कहती, चला हमरे गाँव कहती। तू कहाँ रहत है फिर? हम वही कहती रही थे, पानी पियाई तोका हम। पेट्रोल चुक गया। भैया, पेट्रोल टंकी कहाँ बाटे? पेट्रोल टंकी वही से भर ल्या भैया, और का बताई तोका। ई पेट्रोल का चीज अटे? ई तो हम पहली बार नाव सुनत है। ई हेलीकॉप्टरवा पेट्रोलो चलत का? हाँ भैया। एका चला लइके जल्दी जल्दी। अरे भैया, तई निचवा उतरबे? नाही, नाही, आज हम ना उतरब। तोका चला पानी पियावे लिया चलत ही। अरे, बहुत चला। जोर पियास लागी है। पनिया पियोगे पक्का ना? हाँ भैया, तोका पानी पियाऊ पक्का है। ई मर गया तो हेलीकॉप्टरवा हम लइ ली। का भा भैया, ज्यादा तेज पानी पियासा है का? हाँ भैया। हेलीकॉप्टरवा इठिया छोड़ द्या, आवा चला वही कैतिया है पनिया। हेराई गए तो? ना हेरा भैया। चला, आज बहुत दिन बाद हेलीकॉप्टर में बैठे रहे, बड़ा तगड़ा लागत रही हमका। चला भैया। Helicopter, helicopter. Helicopter हियाँ कैसे आइ गवा? कहूँ देखात उखात ना आया न गौना में। अपने घरे में खड़ी कर दिया, कहूँ लाई ना जाई। वाह, देखा क्या इतना पानी यहाँ पीते ना। अरे यार, अबे तो ई ठाइस गए, ई गंदा गंदा पानी हम पीबे? नाही तो का, का हुआ पे दुहि के लाई पानी? इहे अटा ई पिए थे हम। अब पियावत ही। पियसियत बड़ी जोर लाग है। चला, इहे पी लेत ही आज। तू पहले पिया। हम आओ पीबे। हम पी ले हे, तू पिया। सही में ये पिया तू देवे? अरे अबे तोहरे आँखी के सामने पिए, देखिया ना का? अच्छा, तू ना पी पावत हो तो ले पी। नीक है ना, मिठात है पानी। हाँ भैया, पनिया नीक तो है। चला, पियास तो बुझी। चला, पी ले ना। भैया, कब से ही गाँव में हम गोल गोल घूमत ही, हियाँ हमका एक जने मिला रहेन यही जगहिया पे। हाँ। कहेन हियाँ गाँव से बाहर जाए रास्ता खाली प्रधान जानत हैं। हाँ। प्रधान के घरा बता दे भैया, कहाँ बाटे? अरे भैया, प्रधान हम ही नहीं। अरे तुहिन प्रधान है, हाँ? तोका त हम कब से हेरत ही। नमस्ते प्रधान जी। काहे बिना मारत हा? अरे मारत थोड़को ही, आशीर्वाद देत ही। आशीर्वाद देत ही? हाँ। अरे हमका एक गाँव से जाए के रास्ता बताए दा। रास्ता? हाँ। ये नदिया पार होब्या। नदिया पार होबे। एक ही सड़क मिले। जब नदिया पार के ले तो हमका एक गाँव जाए के रस्तवा का चाही? अरे कोनो और रास्ता नहीं है? अरे रास्तवा है, आप चला हेलीकॉप्टरवा ले ला तो चली, बताई तोका। हाँ चला, हमका एक गाँव से निकाल दे बस, तोका हम बहुत पैसा दे देब। अरे निकाल देब हो, टेंशन काहे लेता है तू? कहाँ हेलीकॉप्टरवा हो? हमार हेलीकॉप्टरवा कहाँ का प्रधान? ये ठीक खड़ी रहिस हे। एक चक्कर से यार मुँह है। अरे बाबा! वाह, हुई मुँह आतंकवादी रहा थी, उन्हीं लइ गया हुई था हेलीकॉप्टर। ये गाँव में रहत हम पागल हुई जा। लाओ नदी में पार के भाग जाई। प्रधान। हाँ। तनी तू आशीर्वाद वाला ला। दे दा फिर। अब की फिर प्रधानी जीत जाई। अरे भैया, थोड़ के आशीर्वाद और दे दा। अरे बस, बस, बस। अब की इलेक्शनवा जीतिन जाबे, आशीर्वाद ढेर दे गा है। अरे रास्ता बताए दे, इतना बहुत है। चला। अरे भैया, तू फिर मिल गया। का भैया? प्रधान तो मिलन, लेकिन बाहर जाके रास्ता ना बता पाएन। भैया, हमरा बहुत जोर से भूख लागी, हमका कुछ खवा द्या। बहुत जोर भूख लाग बा? हाँ भैया। आवा, आवा, आवा। आवा, आवा। बैठा, ले खा। एका हम सब खाई था। तू सबे एका खात हा? हाँ। अरे भैया, हमका खाना खवा दे, तोका बहुत पैसा देबै। भैया, ई पैसा का चीज होत है? खाई ला और हमका बहुत आशीर्वाद दे, अब की हम प्रधानी जीती। आशीर्वाद दे दी तुहका? हाँ। एका खा तो ना, लेकिन आशीर्वादवा ले ला। हाँ, तो दिखाई बाटे। ए भैया, तनी के और देत नहीं। अरे ले। बस, बस, बस। हियाँ जितना है, सब पागल हैं। अब तो हमका ढेर आशीर्वाद मिल गया, अब की प्रधानी हम ही जीतब। Helicopter, helicopter. Helicopter मिल गा, ये कैसे चले? अरे तेरी। भैया का कितना खरीदा हा? वो है कि हम खड़ी रही, हम कहे ला घर अब खड़ी कर दी, तो चुरा लेता। ई, इतना नीक काम करे हा, थोड़ के आशीर्वाद ले ला। दे दे भैया, दे दे। जितना हाँ सब सारे पागल हाँ। यहाँ जंगले में लाइके बताओ ताई घर आटे। लाओ अब नदी पार कैली। लेकिन एमत पेट्रोल चुका है। यह एक का रास्ता है, नदिया पार करब तब है गाँव से निकल पाउब। अब तो हम चलत ही नदिया पार कराए, लेकिन तोहरे सब खातिर एक ठो फ्री सलाह है। अगर बोर्ड पे कतहूँ तोका लिखा दिखाई जा पागल के गाँव, तो गाड़ी जितना तेज भगाए पाया उतना तेज भगाया, नहीं तो हमरे जैसे तुहूँ इम घनचक्कर बन के रह जाबे। बाकी तो हम अगले वीडियो में मिलब, तब तक के लिए बाय बाय।